अरे पत्रकार भइया, ई माइक हाथे में लिया एक चीज होत है, का तू पिछवा खोसे काहे टहरत हो? हद भाई, मारे लोप कइ दिहो यार तू। जैसा माइक तोहरे रोजी रोटी के जरिया होए, वही से दू पैसा कमात हो तो ओका हाथे में लेहे रहा, सम्मान करो ओकर, ओका पीछे खोस के चलबो तू नास बनाई के। हम नाई खोसे हैं काका, एका तू कौनी मेर बतुआत हो, हद बनाई का। प्रधान खोस दीन है, एका कौनो रकम निकाल देते हो, हम बहुत तकलीफ में हन काका, बहुत ज्यादा तकलीफ में हन, का कह दे तोसे। ना ना पत्रकार भइया, तोहार तकलीफ हम बहुत अच्छी तरीके से समझ रहा हैं। यह मैकवा के अगला हिस्सवा बड़ा गरार होत है, चौखिंटा चौखिंटा कुछ लागो रहत है वही महिया, उहे जाए के अड़स गए होई। एक तो यतनी बेतहाशा गर्मी, अब ऊपर से इतना मोट माइक, बताओ तोहरे कष्ट के तो कौनो अंदाजा हइये नाई है हो। मने प्रधान बौराए बौराए तो नाई गए हैं, यही गर्मी में इतना मोट के माइक बताओ पत्रकार के पीछे से खोस दीन हुआ, वन्है सूझ बूझ कुछ रही नाई गए है, भेटाए दियो उनका, हम इज्जत न उतार लिहन तब कहो तू। पत्रकार साहब, तू चिंता न करो, मिले दियो प्रधान का। ऊपर से मरबो बहुत कीन है, भाई खेदे हैं काका, हमें बचा लियो कौनो मेर के। ए काका, अरे जाने दो का सारे का, बस पहुँचते हैं हम। आज इनका ऊ दशा कइ के छोड़ब ना कि माइक देख के इनका फूंक सरक जाई ससुर का, बड़के पत्रकार बना घूमत हैं यार। मरबो तू कैसे ना, खबरदार प्रधान, हाथ न लगाए वह लड़का के, नहीं हाथ काट लियब तोहार। माइक उठा के ओकरे पीछे से खोस दिया है, ई कौन जबरदस्ती हुआ तोहार हो? हैं? तोहरे बूझ विवेक नाई है तनिका भर, प्रधान होई गए हो तो जौन मन कही तौने कर डरबो तू। पहिले सुनाओ तो सही, हम काव कहित है, तू बड़के दादा बना हो। अरे तू सुनाओ, काव घर फूंक दिस लड़का जौने करी दशा किहो है तू। अरे काका, तुहें कौनो इलिम ना है इनके ससुर के करनी करतूत के बारे में। पहिले सुनाओ तब फैसला दिहो। पूरे छपिया ब्लॉक में 80 ग्राम सभा है और 80 में से कम से कम 30-35 प्रधान का ये पदायक ठीक किए हैं पिछले 3 साल से। जैसा कौनो काम शुरू करो ग्राम सभा में, फट से आपन धुतुड़ुआ लइके आए खड़ा होइहैं और दुनिया के कमी व महानिया निकरिहैं। जब तक 4-6 हजार रुपया न दे नाई दियो, तब तक ये दर छोड़ के राजी नाई होते। और ई काम ये खाली हमहीं से नाई, पचासन प्रधानन के साथे ये करत है। एका ससुर ये कमाई के जरिया बनाए ले हैं अपने। हाँ, तो यमहन कौन गुनाह कर दिहिस उ लड़का? जैसा तू चोरी चंडाली करत हो, हर काम में कमीशन खोरी करत हो, तब उहै चीज वो देखावत बा। और पत्रकारिता का मतलब हुआ का है? हाँ, एका खटी तू ओकर ई दशा कर दिया है, हम जियल मटरवाई तोहै थाना तक लेकर जाब भाई, जाने का है हमें। उहै बतिया तो हम कहित है विधाता, काहे नहीं समझे तैयार हो तू? जैसे ये पत्रकार हुए हैं तो पत्रकारी वाला काम करें ना, जवन गलत चीज है वका उठावें, रिकॉर्डिंग करें, खबर लिखें, पब्लिक के बीच में रखें, पब्लिक ओकर फैसला ले काव गलत है काव सही है। अब ये करत काव है, आए के कामे में 75 ठो कमी गनइहैं, तो प्रधान वर्धान बहुत ज्यादा पढ़ा लिखा होते नहीं, बेचारे दबाव में आ जात हैं, और जैसे वह दबाव में आवत है तुरंत 10-20 हजार रुपया ऐंठ के अपने घरे चला जात है, खबर ओबर गए मिट्टी के तेल बेचे। पूछो इनसे गलत कहित हुए तो, यही नाते उ माइकवा उठा के खोस देन इनके पीछे। अच्छा, अच्छा, तबै तो कही आजकल काहे पत्रकारन के बाढ़ आइ गए है चारियो लंग। जही देखो तही धुतुड़ुआ लेहे हाथे में घूमा करत है। ई काम करत हो तोहे लोग को हो। कहा गया है कि पत्रकार समाज का आईना होता है, लोकतंत्र का एक स्तंभ बन के कार्य करता है, समाज में छुपी हुई बुराइयों और कमियों को उजागर करता है, जनता के सामने रखता है। इतने अच्छे, पवित्र और समाज सेवा के कार्य की तुम लोग ऐसी तैसी किए दे रहे हो, ये पत्रकारिता है? कहाँ से पत्रकारिता सीख के आए हो तुम पत्रकार साहब? तू समझ नाई पायो काका, ये पत्रकार नाई पत्तलकार हुए। जौने पत्तल में अच्छा और स्वादिष्ट पकवान देखत हैं, तेकर वाली गावत हैं और बाकी सबके बजावत हैं। काका, पत्रकार और मीडिया आज के इलेक्ट्रॉनिक युग में इतना शक्तिशाली माध्यम बन गया है कि जेका चाहे तेका रातों रात बनाए दिए और जेका न चाहे तेका अर्श से फर्श पर लायक पटक दिए 24 घंटा के अंदर। यही कुल शक्ति का ये सब नाजायज फायदा उठावत बाटे, मारे एकदम देश के गड़हा के डारत हैं। तो भैया बहुत बढ़िया काम किहने प्रधान जी, तोहरे साथे इहै होहिन का चाहत रहा। हम अपने वीडियो के माध्यम से पूरे छपिया ब्लॉक के जितना प्रधान और जितना सरकारी कर्मचारी हैं, सबसे ये अपील करित है, जहाँ कहूँ देखो यह मेर के फर्जी पत्रकारन का रुपया पैसा मांगत और दोगलई करत, तेकर इहै दशा कई के छोड़ो। उ तो कुल ठीक बा, आज के बाद यह मेर के करम हम कहियो नाई करब, लेकिन एका निकाल दियो काका, बहुत बुरा पिरात है, बहुत परेशान है ना हम। यतना जल्दी काहे घबरात हो पत्रकार साहब तू? यका ऐसे पूछ निकारे, तू अपने घर तक जाओ, जौने जनता देखे। जब कुछ देर ई कष्ट तू झेल लेबो, तब यह मेर के काम करत तोहार जीव घबराई भैया। जाओ, जाओ, यही मेर पूछ निकारे अपने घर तक जाओ तू।